जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो भैया, हमारे देखे वाले दर्शक जौन देवी देवता के तुल्य मा है, जल्दी जल्दी जुड़ जाएं। अवधी समाचार लइके आइगे हम आपका बतावे वाले कपिल देव शुक्ल। सुल्तानपुर और आसपास के इलाकन मा आज सड़क हादसा, पर्यावरण संकट, धार्मिक घटना, राजनीतिक और पुलिस भर्ती परीक्षा जैसन कई बड़ा मुद्दन पे गूंज सुनाई देत बा। कतौ एक्सप्रेस वे पर तेज रफ्तार जान ले लेहे बा, तो कतौ गोमती मा जौन मछली ऊपर देखात यहाँ, काहे देखात यहाँ, लोगन के चिंता सताए बा। इधर 188 विधानसभा मा सपा के राजनीतिक गर्मी दिखी है, तो पुलिस भर्ती परीक्षा मा प्रशासन रात भर डटा रहा है। अब देखत ही पहले प्रमुख खबर, फिर के बाद विस्तार से अवधी समाचार। तो भैया, पहले संक्षिप्त मा, कुरेभार हाईवे पर एलपीजी ट्रक और बाइक के टक्कर मा युवक गंभीर घायल। दूसरा, बरहमपुर मा माँ दुर्गा मूर्ति मा आग लगे घटना, पुलिस जांच मा जुट गए। इलाहाबाद हाई कोर्ट का अवैध हिरासत मा बड़ा फैसला चर्चा मा बा। फिजिक्स प्रवक्ता रमाशंकर वाजपेयी के निधन से शिक्षा जगत शोक मा बा। गोमती नदी मा जौन ई मामला भा है, ओका हम बताए देई, पर्यावरण पर सवाल खड़ा भा है। पूर्वांचल एक्सप्रेसवे पर हादसा भा है, बुजुर्ग और दो लोग गंभीर हैं। 188 विधानसभा मा विनीत कुमार के कार्यक्रम, सपा राजनीति गरमाई गया है। पुलिस भर्ती परीक्षा मा प्रशासन और समाज सेवी संगठन रात भर सक्रिय रहा है। सीताकुंड धाम पर प्रदूषण जांच के मांग तेज भय बा। खबर विस्तार से भैया, कूड़ेभार हाईवे के मामला है। प्रयागराज अयोध्या हाईवे पर कूड़ेभार चौराहा पर लगे एलपीजी सिलेंडर लदा ट्रक और बाइक मा जोरदार टक्कर भय। हादसा बहुत गंभीर रहा। बीकापुर के निवासी पुष्पेंद्र सिंह घायल होइ गए हैं, उनका इलाज के ताईं अस्पताल भेजा गया है। पुलिस ट्रक का कब्जा कर ले बा और आगे कार्रवाई जारी बा। आगे का खबर है भैया, बरहमपुर मा दुर्गा मूर्ति मा आग लगे के एक जौन सूचना रही, ओ पे थाना कुड़वार के बरहमपुर गांव मा दुर्गा जी के मूर्ति मा आग लगे का हड़कंप मच गया सुने से। लेकिन जांच मा जौन सामने आए, उ बात रही कि आरती के बाद रखा दीपक जौन बा, उ दीपक से आग लग गए है। ऐसा हो सकता है, जांच मा आए बा। पुलिस मूर्ति के दोबारा एकदम साज सज्जा कराई के अज्ञात लोगन के खिलाफ मुकदमा दर्ज कइके जांच शुरू कइ देहे है। हाई कोर्ट के सख्त टिप्पणी आए बा भैया। प्रयागराज मा इलाहाबाद हाई कोर्ट अवैध हिरासत और शांति भंग के मामलन मा सख्त टिप्पणी केहे बा। कोर्ट कहिस कि निर्दोष लोगन का गलत तरीके से जेल भेजे के भारी मुआवजा देक पड़ जाए और जिम्मेदार अफसर पे कार्रवाई होइ जाए। ई भैया, ई मामला जौन आए बाटे, एका हम आपको बताए देहे, आप समझें। सुल्तानपुर के प्रवक्ता रमाशंकर वाजपेयी के निधन होइ गया है। महात्मा गांधी इंटर कॉलेज के फिजिक्स प्रवक्ता रहे रमाशंकर वाजपेयी, अब हमारे बीच ना आए रहे। लाल डिग्गी स्थित आवास पर लोगन के भीड़ उनके अंतिम दर्शन ताईं जुड़ी रही। शिक्षा जगत मा शोक का माहौल बना बा। सीताकुंड धाम मा गोमती नदी मा सैकड़न मछरी उतरात दिखाई पड़ी। श्रद्धालु और गोमती मित्र मंडल के कहनाव है कि केमिकल रिसाव और प्रदूषण के आशंका है एका लइके। तो भैया, यह चीज के जांच करावे के मांग केहे हैं, बहुत अच्छा है। एकरी बाद पूर्वांचल एक्सप्रेसवे पे हादसा भा है। माइलस्टोन 119 पे अज्ञात वाहन बाइक सवार परिवार के टक्कर मार दीस है। हादसा मा राम स्वास्थ्य वर्मा के हालत गंभीर रही, उनके बेटवा और नाती गंभीर रूप से घायल हैं। पुलिस वाहन के तलाश मा जुट गया है। 188 विधानसभा मा सपा का हलचल देखे के मिली है भैया। हनुमान जयंती पर युवा नेता विनीत तिवारी के आयोजन मा सपा सांसद और पूर्व विधायक और कई बड़ा नेता पहुंचे हैं। राजनीतिक गलियारा मा एका लइके शक्ति प्रदर्शन और संभावित दावेदारी के तरीके से देखा जात बा और संकेत माना जात बा। पुलिस भर्ती परीक्षा मा प्रशासन एक्टिव। सुल्तानपुर मा पुलिस जौन भर्ती परीक्षा खातिर प्रशासन रात भर सक्रिय रहा। अभ्यर्थियन खातिर खाना, पानी और रुके के व्यवस्था देखी गए। कई समाजसेवी संगठन सहयोग केहे हैं। लड़कियन का खूब जम के खाना पीना खवाए हैं, सकुशल संपन्न करावे ताईं सब लगा है भैया। अब ई रही सुल्तानपुर के टॉप खबर। अब हम आपका अयोध्या मंडल के पूरे जनपद के पूरे जौन अयोध्या मंडल मा आपका टॉप खबर लइके आई गया है भैया। अयोध्या मंडल और आसपास के जिलन मा आज राजनीतिक अपराध, पर्यावरण, भर्ती परीक्षा और सामाजिक संगठन जौन घटा भा, चर्चा खूब तेज रही। कहूँ राम मंदिर के चढ़ावा पर राजनीति बयानबाजी गरम बनी बा, तो कतौ पुलिस भर्ती परीक्षा खातिर प्रशासन चौकन्ना नजर आए बा। प्रतापगढ़ मा साइबर ठग पकड़ा गए है, तो जौनपुर मा 75 बरिस के बुजुर्ग के शादी चर्चा के विषय बनी है भैया। 75 बरिस के बुजुर्ग शादी केहे बा, ई चर्चा के विषय बनी है भैया। तो अब एक बात सुनत ही एका खबर, जौन बाटे बेहतर चाहब कि हम सब आप विस्तार से बताओ कि जौन अच्छे सुना, प्रमुख जौन अवधी समाचार है ओका लइके आई, तो अब सुनाए भैया। अयोध्या में राम मंदिर चंदा मुद्दा पर सपा और भाजपा आमने सामने होइ बा। कथावाचक पवन देव महाराज के वायरल ऑडियो से हड़कंप मच गया है। कृषि विश्वविद्यालय का नो व्हीकल डे मनावा गा है। प्रतापगढ़ में किशोरी अपहरण पर धर्म परिवर्तन का आरोप लगा है। साइबर थाना पुलिस लाखन के ठगी करे वाले का पकड़ लेहे बा हैकरन का। और जौनपुर में पुलिस भर्ती परीक्षा खातिर नो एंट्री लागू होइ गया है। 75 बरिस के बुजुर्ग शादी के बाद चर्चा के विषय बना बा। अम्बेडकर नगर में खान ब्रदर्स गैंग पर पुलिस की कार्रवाई भय बा। अमेठी में बड़ा रोजगार मेला लगे के तैयारी तेज चलत बा। अब भैया विस्तार से पूरी खबर बताई। अयोध्या में राम मंदिर के जौन चढ़ावा और चंदा के लइके सियासी घमासान तेज होइ गया है। सपा प्रमुख अखिलेश यादव के बयान पर यूपी के डिप्टी सीएम ब्रजेश पाठक तीखा पलटवार कइ देहे हैं और बयानबाजी दोनों तरफ से खूब जम के चालू होइ बा। कथावाचक पवन देव का ऑडियो वायरल भा है, जौन ई आरोप इनके ऊपर लगा है, कथावाचक के ऊपर, पवन देव महाराज पर एक ठी ऑडियो सोशल मीडिया पर वायरल भा है। पुलिस एफआईआर दर्ज कइ के उनकी तलाश में जुट गया है। एक बाद भैया कृषि विश्वविद्यालय में नो व्हीकल डे मनावा गा है। नरेंद्र देव कृषि विश्वविद्यालय में पर्यावरण बचाव खातिर कुलपति और अधिकारी साइकिल और पैदल से दफ्तर पहुंचे हैं। यह पहल से लोग के बीच में चर्चा बनी और खूब सराहत हैं सब। अब प्रतापगढ़ में आई जा भैया, आरोपी गिरफ्तार भा है। प्रतापगढ़ में नवाबगंज पुलिस लापता किशोरी के सकुशल बरामद कइ लेहे बा। आरोपी मुजाहिद अली के गिरफ्तार कइ के निकाहनामा भी बरामद होइ के बाटे, जौन निकाहनामा करवाए रहे हैं। एकरी बाद भैया जौन साइबर ठग पुलिस गिरफ्तार के बा, ओहू के बारे में जान ल्या। साइबर थाना पुलिस बैंक में केवाईसी अपडेट के नाम पर लाखन क ठगी करे वाला बा बिहार निवासी सुरेंद्र नट का गिरफ्तार कइ लेहे बा। पुलिस अब और जानकारी उनका लई के जुटावत बा। जौनपुर में भर्ती परीक्षा खातिर सख्ती होइ गई बा। जौनपुर में यूपी पुलिस भर्ती परीक्षा दौरान भारी वाहन पर नो एंट्री लगाए देहे बा। प्रशासन परीक्षा केंद्र में सुरक्षा व्यवस्था कड़ी कइ देहे बा। अब भैया, आज जौन सबसे चर्चित है बुजुर्ग के शादी वाला, तो ई मामलवा का है पूरा जान लें। तो जौनपुर जिला में 75 बरिस के बुजुर्ग 35 बरिस के महिला से शादी केहे बा। ई मामला एकदम पूरा चर्चा मची है, चारों तरफ धमाल मचा है भैया, का होइ गया, का होइ गया, तो ई विषय बन गया है। तो वही भी खबर है, सोशल मीडिया पर लोग तरह तरह के प्रतिक्रिया देता है। अम्बेडकर नगर में खान ब्रदर्स पे कार्रवाई भय बा। अम्बेडकर नगर में पुलिस खान ब्रदर्स गैंग पर शिकंजा कसत नजर आए बा। चोरी के मामला गैंग से जुड़ा लोगन गिरफ्तार कइके जेल भेजे के तैयारी चलती बा। अमेठी में रोजगार मेला के तैयारी चलती है। अमेठी और आसपास के जिलन में बड़ा रोजगार मेला लागे के तैयारी चलत बा। हजारन युवा लोगन का नौकरी का मिले का उम्मीद जताई जात बा। तो भैया, ई मंडल का खबर रही, जौन अगल बगल हमरे रहा है। हमरे अगल बगल अयोध्या, अम्बेडकर नगर, अमेठी, जौनपुर, प्रतापगढ़ और सुल्तानपुर का आपका टॉप खबर बताई देहे ही। अब एकरी बाद चलें भैया, लखनऊ के जौन टॉप खबर यह है, एकरी बाद देश के टॉप खबर हम आपको बताओ। तो राजधानी लखनऊ से लई के पूरा देश आज कई बड़ी घटना का गवाह बना बा। कतौ अवैध मदरसा प्रशासनिक कार्रवाई भय, तो कतौ सुप्रीम कोर्ट नीट परीक्षा का मुद्दा गरमाई बा। लखनऊ में भीषण गर्मी और लू का अलर्ट जारी भवा और देश के कई राज्यन में भारी बारिश के चेतावनी जारी हुई बा। आज भैया सुल्तानपुर जनपद समेत अगल बगल में 3 घंटा के बाद जारी भा बाटे। सबके मोबाइल पे मैसेज पहुंचा होए, तो भैया ध्यान रखिए आप सब। तो अब विस्तार से खबर करे चलते ही भैया, विस्तार से सुने, पहले संक्षिप्त सुनिए फिर विस्तार। तो लखनऊ और सीमावर्ती जिलन में 18 अवैध मदरसा सील होइ गया है। यूपी पुलिस भर्ती परीक्षा के दूसरा दिन सकुशल संपन्न भा है। लखनऊ मेट्रो फेज 2 का शासन से मंजूरी मिल गया है। राजधानी में भीषण लू की वजह से येलो अलर्ट जारी होइ गया है। सुप्रीम कोर्ट में नीट परीक्षा के मामला पर सुनवाई तेज होइ गया है। घरेलू एलपीजी सिलेंडर 29 रुपया महंगा होइ बा। जम्मू कश्मीर के डोडा में आतंकियन के संग मुठभेड़ भया है भैया आर्मिन के। देश व 12 राज्यन में भारी बारिश के अलर्ट जारी भवा, ऑरेंज अलर्ट जारी होइ बा। विस्तार से खबर समाचार, जौन हमारे अवधी समाचार का विस्तार से आई जाए। लखनऊ में अवैध मदरसा पे कार्रवाई भया है। लखनऊ और सीमावर्ती जिलन में प्रशासन बड़ा एक्शन लेहे बा। 18 अवैध मदरसा सील कइ दिन गया है। जांच रिपोर्ट में बिना मान्यता और संदिग्ध विदेशी फंडिंग मामला सामने आए बा। प्रशासन कहत है कि आगे भी जांच जारी रहे और नियम विरुद्ध संस्थान पर कार्रवाई हुई। अब आई जाए पुलिस भर्ती परीक्षा वाला, जौन दूसरा दिन जारी रहा। प्रदेश भर के लखनऊ में यूपी पुलिस परीक्षा के दूसरा दिन शांतिपूर्ण ढंग से संपन्न होइगा। परीक्षा केंद्रन में जैमर, सीसीटीवी और बायोमेट्रिक जांच और कड़ी सुरक्षा रखी गई। अभ्यर्थियन के सुरक्षा और पारदर्शिता खातिर प्रशासन पूरी तरह से सक्रिय नजर आए। अब भैया, मेट्रो के बारे में जानकारी दे दें। मेट्रो के जौन लखनऊ मेट्रो में फेज 2 परियोजना का शासन स्तर से बड़ी मंजूरी मिल गया है। चारबाग से बसंत कुंज तक बने वाला ये नया अंडरग्राउंड रूट अब तेजी से आगे बढ़ा बा। लोगन का उम्मीद है, लखनऊ के, लखनऊ का है, जितना आसपास के जनपद है ना, सबको उम्मीद है कि राजधानी और यातायात में व्यवस्था और मजबूत होइ जाए। एकरी बाद भैया, राजधानी में हीट वेव का अलर्ट जारी भा है। लखनऊ में तापमान 42 डिग्री पहुंच गया है। मौसम विभाग अगले कुछ दिन में खातिर भीषण लू का येलो अलर्ट जारी किहे बा। डॉक्टर लोग सलाह देता है सबका, भैया, गर्मी में सावधानी बरता, जरूरी हो तबे घर से निकला और फुल बाही कपड़ा पहिरा, अंगौछा रखे रहा मूड़े पे और पानी ज्यादा से ज्यादा पिया। तो पानी न पिया, ओके साथे नमक नींबू डाल के पिया भैया, जौने से देही में ताकत बनी रहे। देश के बड़ी खबर आ जाए भैया, हम देश के बड़ी खबर बतावे चलते ही नीट मामला सुप्रीम कोर्ट में पहुंचा है, आप सबको जानकारी होए। तो परीक्षा का ग्रेस मार्क और पेपर लीक विवाद पर सुनवाई भय। कोर्ट साफ कहिस कि छात्रन का भविष्य संग खिलवाड़ बर्दाश्त न होए। हम बताए दी, पिछली बार 9 तारीख का लगी रही कोर्ट में, आज वही पे कोर्ट फैसला किहे बा कि छात्रन के भविष्य के संग खिलवाड़ बर्दाश्त न होए और परीक्षा का पारदर्शिता सबसे बड़ी जरूरी बा। अब एनटीए से जवाब मांगा गवा है, कोर्ट मांग लेहे बा, एका जल्दी से जल्दी द्या, जवाब द्या, लड़कन के भविष्य का सवाल है। घरेलू गैस सिलेंडर महंगा होइ बा। देश भर में घरेलू एलपीजी सिलेंडर के दाम 29 रुपया बढ़ गया है भैया। अब एकदम जौन गृहिणी है, जौन घर में मेहरारू खाना पीना बनावती है, उनको दिल बैठ जात बा भैया, गैस बढ़ती है तो। अब दिल्ली में 14 किलो, जौन 200 किलोग्राम वाला सिलेंडर है, वो 992 में मिले। अब महंगाई झटका से झटका आम देत बा कि आम आदमी परेशान होइ बा। बिजली झटका देत बा और गैस देत बा, पेट्रोल देत बा, डीजल देत बा, एकदम पूरी तरीके से जेका कहत है गर्मी में आम आदमी के पसीना निकाल ले, उहे हाल भा बा। तो डोडा में आतंकी मुठभेड़ भा है भैया, ओका जानकारी दे। डोडा के जंगल में सुरक्षा बल और आतंकियन के बीच मुठभेड़ जारी बा। सेना पूरा इलाका घेर लेहे बा और अतिरिक्त जवान का भेजा गा है। सुरक्षा एजेंसी लगातार ऑपरेशन चलावत हैं। तो मानसून का रफ्तार तेज भा है भैया, मानसून के बारे में आप सबका जानकारी दे दी। केरल और कर्नाटक के बाद मानसून तेजी से आगे बढ़त नजर आवा बा। मौसम विभाग महाराष्ट्र, गोवा और गुजरात समेत 12 राज्यन में भारी बरसात का ऑरेंज अलर्ट जारी कर दे बा। कई इलाकन में प्रशासन अलर्ट मोड पे आई बा। तो भैया, ई सब आप देखत रहें। सुल्तानपुर जनपद के टॉप खबर, अयोध्या मंडल के पूरी टॉप खबर और लखनऊ के जौन टीआरपी में टॉप खबर रही, ओका देखत रहें और देश के जौन टॉप खबर रही, ओका देखत रहें। हम आपको बतावे ले कपिल देव शुक्ल। हम अपने दर्शकन से ही कहे चाहब, जौन देवी देवता के तुल्य में हम आया है। हमारे एक ठी पूछता है सुल्तानपुर, बहुत जबरदस्त लाइव शो, चर्चित शो चलत बा, ओमे सब में आप सब ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें और वो मुद्दा पे जौन रहा है, वो पे खुल के चर्चा करें। आप हमें कमेंट बॉक्स में लिखें, ये आपके अवधी समाचार है और आपको पूछता है सुल्तानपुर, जौन मुद्दा पे चर्चा हो तो वो आपके आए। तो आप ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा प्यार दुलार दें भैया। ये आपके आपन चैनल आए और एमे जनता जुड़त है, एमे नेता अधिकारी के बोले के ना मौका मिलते, सिर्फ जनता के मिलत है। जनता कमेंट बॉक्स में लिखत है और जनता हमरे यह कार्यक्रम में जुड़त है, आपन बात रखत है। ई पहिला ऐसा चैनल है जौन में जनता जुड़त बा, केहू पूछत ना निरहू घुरहू का, लेकिन सिर्फ हमारे एक ही दाएं कि हम उनका इतना निरहू घुरहू ना है, वो हमारे लिए, हम जौन कहित है, हमारे दर्शक देवी देवता के तुल्य मा हैं, यही ताई देवी देवता हमरे यह कार्यक्रम में पहुंचत हैं। तो भैया, जौन हमारे आम जनता है, जौन हमें देखे वाले दर्शक हैं, ज्यादा से ज्यादा लाइक, शेयर, कमेंट करें। ये आपका चैनल है आपन। यह टाइम पर भाई हम अवधी तक पे लाइव ही। अब 8 बज के 35 मिनट पर हम अपने पूछता है सुल्तानपुर में लाइव हो केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर। तो भैया, यह जानकारी देखता ही हम आप सबका लगातार बतावत ही। और फिर बेहतरीन अवधी समाचार, हम अपने ये खबर का समापन करबे, हम बेहतरीन अवधी समाचार कल फिर लेके आऊ। लेकिन कमेंट बॉक्स में ज्यादा से ज्यादा यह समाचार जरूर लिखें कि समाचार कैसे लागत बा आप सबका, बढ़िया बा कि ना बढ़िया बा, और कितना अच्छा करी, काव गड़बड़ है, काव सही है, का सब कमेंट बॉक्स में लिखें। जौन कुछ छूटत हो, ओका आप कुछ भेजें, आपके जौन लिखा चीज हियाँ आए, हियाँ सर माथे पे। तो भाई, अब तैयारी करे चलते ही पूछता है सुल्तानपुर केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पे। तो आज हम आप सबसे चाहब विदा, कल फिर अवधी समाचार बेहतरीन लइके आऊ। तब तक की ताई हमका विदा दें। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम। जय हिंद।